विकास बढ़िया करबे। ऐसा है, कहाँ जात हा? बजारे जात ही, पान सुपारी। चला, ऐसा करा हो, बैठा उनका गाड़ी पे ले चला। चला। आज के बाद तू पैदल ना चलब्या। हाँ। बिल्कुल। हाँ। सही में? हाँ। अरे, तब चला फिर। आवा। तो का दिक्कत है, तोहका केउ हराई ना सकत, जानता है? वही बिना तो, पैसा बिना गाड़िया ली नहीं यार। हाँ। दोबारा से हमरे चले जाया। तो हो, अबे तक का रहे, गोड़े वोड़े गिरत रहे, अब है क्या तू रोन आटे? का करबे, हमरे उठा उठाबे? अरे, अरे। ना तो मारब, हग देबे और दिखाए परे न को जने तो एक एक जने कहीं कहीं से। चली देखी प्रधान देखा तो हाँ बैठे। हाँ हो प्रधान। अरे, ही प्रधान, प्रधान, प्रधान कैसी तैसी? हो, ही कैसी है? अरे, ही गाड़िया लेके चले के रहा नहीं, डॉक्टर सन, डॉक्टर गाड़िया का, हमारा गाड़िया पानी चलत का हो? के चलात हो, का बात यह है? निकलिन जाया। अरे, बतिया का बा, का बा बतिया? जय राम भैया, जय राम, जय राम। ई कैसे यार? गाड़िया मुड़वा हूँ कह लिया कहाँ होए सब? कहा है? हैं? अरे फिर कहा था का? सेठिया सम्मान फिर होइ गया, बहुत खुशी की बात यार होगा सबका। हमका सबे कौन खुशी है? अरे लड़ा तू है तो हमका खुशी, हम अरे यार। ना, जहाँ ठीक है, लेकिन ई कहाँ पर था? प्रधान लड़े लायक है ये? भैया। बताओ। भाग बे, भाग, भाग। भाग। इधर, ये भाग। हट, भैया, जाती है ना। जौन है पट्टीदार हमरे यार, पैसा के रौब में केहू के मनई चिन्हबे नहीं करतन। चली आज हमका ऐसा करी, प्रधानी लड़ा दी, प्रधानी लड़ जाए, उनका पैसा जाए, सब खतम होए। चला, माहौल खराब है, जहाँ जा सारा सोना छुआ पत्थर होइ जाए। पता नहीं का चक्कर है, कौनो काम करी साला सक्सेस ना होई। हैं? तो गाड़ी रोज दगिन रहा है। हैं? परेशानी साला कब छोड़े? चली, अपने पट्टीदार का ललकारी तो। तो कहाँ होता है हमारा? का हो प्रधान, जय राम। का कहा हो पट्टीदार? अरे भैया प्रधान। अरे केस प्रधान यार? बड़ा टेंट वेंट लगवाया। अरे प्रोग्राम रहा लगवाए हैं। अरे केस बोला था तू, तुम्हारा दिमाग उमाग सही है कि नहीं? भले है लगवाए दे, एका हटवाउबो जिन केहा। काहे हो? अरे प्रधनिया, प्रधनिया जितबे ना, यही फंक्शन होए, प्रोग्राम कीन जाए। यार, प्रधनिया खातिर माहौल होए के चाही, मनई होए के चाही, प्रधनिया, प्रधनिया रटे यहाँ, कैसे जानता है? बताओ, बताओ। कैसे बोलता है हो कि? अरे भैया, जानता है, अब की तू खड़ा हो जा। खड़ा हो जाए? अरे, ये ना, बैठा, बैठा, बैठा। अरे, तुहें तो कहता यार, खड़ा हो जा। अरे, अब की जानता है, अब की तू प्रधानी लड़ जा। अरे यार, प्रधानी लड़ जाए, कैसे अरे लड़ जाए? भैया, जानता है? हाँ। सामान सीट आए है। ओहो। हाँ, और चाहे जहाँ हम जात ही। अच्छा। बाजार में, गांव में, चौराहा पे, हाँ। तोहरे चर्चा, तोहरे चर्चा। ओहो, तब तो हाँ हो। सही कहा था पट्टीदरवा। लागत है सपोर्ट करिहे। तो बैठा भैया, बैठा, जानता है, बैठा, अरे बैठा। बैठा रहा, बैठा रहा। अरे, लावत है कुर्सी, और अच्छा, क्या है? लावा, लावा, कुर्सी और क्या है? अब मजा आया है। हम सारे रुपया हम खर्च कराए दिया। तो हो हमें यार, ले बैठा। बैठा, बैठा, बैठा। एकरे चक्कर में कबो हम पड़ा ना आए ना। हम जानता है। का करे के होत है? अरे हम बताओ। हाँ। टेंशन तू ना ले, हम बाटी। हाँ, हाँ। पूरा फुल सपोर्ट हो। अच्छा। हाँ। सही कहा था यार। चला ठीक है, जानता है? भैया सपोर्ट करत जाया। जानता है? पूरा। ठीक है। कपड़ा लत्ता उतार के। तो ई कैसे प्रधानी लड़ा जाए? अरे, चला जाए, सबके गोड़े हाथे जोड़ा जाए, गिरा जाए, हैं? पहले ये तो करे के पड़े। और देखा, ऐसे चुपचाप न बैठा रहा। तो? हैं? तनी रोब से रहा, प्रधानी लड़े का है। कुर्ता पैजामा नेता कट पहिना। ओहो। और जेहिन के देखा भैया जयराम। हाँ। अम्मा पलागी। अरे, कसो कबो किए ना ने, हमसे बने। भाई, करे के परे। चला ठीक है। तू केहू से बोलते चलते हबे ना, तबो तोहार पूरा चर्चा है भैया। हाँ। पूरा। बोले लागत तो और हो जाए ना। अरे, तब सब जनिए, हाँ भाई, सम्मानित आदमी है, प्रेमी है, चला, अब की एनहु देख ले। रखे तो वहीं को कुर्ता पैजामा, वही पहन ली क्या? एकदम हाँ। क्रीज खड़ी रहा है। बस, देखा। ऐसे? चलो ठीक है, बैठा 10 मिनट, आवत ही। आवा। ठीक है, देखा। देखा हो। बस, बस, एकदम। सही है? हाँ, हाँ। तो बैठी? बैठा, बैठा, बैठा। हाँ, हाँ, बैठा, बैठा। अब सही है। हाँ। अब ऐसा है, जानता है? हाँ, कैसा? अब चला जाए गाँव में। हाँ। जानता है? चला। चला, आगे आगे तू रहबे, हम पछवा सपोर्ट करब। पछवा तो हाँ सपोर्ट करबे यार। अरे भैया यार, पहले समझा, अगवा तू बोलबे, अच्छा, तो हम पाछे से हाथ गोड़ जोड़ब, हाँ भैया, अब की नहुक देखा जाए, जितावा, जवन कहबे तवन होए। ठीक, ठीक, ठीक भैया, ठीक। देखा रमेश, धोखा ना दिया भाई, काहे कि ये प्रधानी वरधानी वाला बहुत चक्कर खराबो होत है। अरे। इतना खर्चा, बहुत खर्चा लागत है, हम सुने ही। हम कहत है खुला सपोर्ट रहे हो। चला ठीक है, फिर जाओ। चला। गाँव तरफ चला। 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 बड़ा तेज पेट पिरात है। हाँ? अरे राम हो, पेटवा सार पिरात है। एक आदमी तो आवत है यार, गाँव से। अरे। जय राम भैया। अरे जय राम, जय राम, जय राम, जय राम। कहाँ, कहाँ, कहाँ भागा जा? अरे लैट्रिन लग गई, बहुत तेज, हमका जाए यार। सुनबे यार। अरे, बोला। सुनबे, हाँ, बोला। जान ला सम्मान सीट आए बा। हैं? हमरो देखे रहा जानता है। प्रधानी लड़ता का आप? हाँ यार। अबकी इनका जितावा। अरे ठीक है, हम अरे कहाँ जाता पकड़ा यार? हियाँ बा, हियाँ बा, सुने जा। हाँ। अरे हमारे लैट्रिन लाग गया तो। अरे यार, हमारे प्रधान के रहते हुए लैट्रिन के खातिर परेशानी। रहते हुए जाता ना लैट्रिन का। बनी है लैट्रिन हमारे। बनी है लैट्रिन में जा। हाँ? आज से बाहर जा, बंद हो जा। ये बतावा। ये तो सरवा 5 साल कौनो दिक्कत न कहा। ये तो सरवा दवन आटे। रोडो धरे रात रात गरियावत रहन वहीं। चिड़चिड़ात रहन अपने आप से। आज ही कहाँ से कहत बा हमारे लैट्रिन में जा। दुआरे से रख के चला रहन, माटी खोदा गया तो ऊ बरे बोलत रहन। आज कहाँ दिमाग लेके चला गया कि उन्होंने कहत बा भैया मैं लैट्रिन में लैट्रिन करे जा। अरे भाई। हम जा, हम चला जा, 5 साल इहे मावा जा। अरे यार, इतना दिन ना बताए दिया, मान ला जीती कि नहीं जीती। जितबे, जितबे। हाँ ना, 5 साल। अरे हम जाते भैया, हो गए। बहुत तेल लाग गया। अरे पकड़ा, पकड़ा यार, जाए ना दे। जा, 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 अरे। ना जा, जा, सीधा वहीं। पकड़ के लावा, हरिया। अरे। क्या है की रास्ता भाई? कौन ही? जानता है, समाज सेवा अनिवार्य है। जानता है, आगे बढ़ने के लिए। कौन टेंशन ना लिया, जानता है? हाँ, हाँ। कुल घर बाबा। कुल घर जा। हाँ, एक जने के साथ थोड़ो है। दोनों को बताई थी? बताई दिया, कौनो दिक्कत नहीं है। अच्छा। जितावा इनका। हाँ, हाँ, जिताओ, लेकिन कौनो भाई, देख लिया, रहा। कुकुर, कुकुर। तेल लाग गया है। आई, ए दादा रे। अरे, हाँ, अरे, चला भैया, पेट तो बहुत बढ़िया साफ भा है, हैं? पेट तो एकदम साफ होइ गया। ठीक है, अब प्रधान खड़ा होता हूँ प्रधानी में, अभी फायदा हम ले उठाए, ऐसे खूब चाँप के खर्चा करवाउब। अपनो खा पियब, आज ने और खवाओ पियाओ। ए, यार, कितना हगे ये, 1 घंटा से गा है, पार दे हमारे लिए अकेले का। अरे, वह तो हम सोचा था निकल के आवे, चले, हाँ यार, 5 साल खातिर का करे बताए दिया। अरे। ए, मैं ना बताऊँ बे तो। हाँ, चलो ठीक है। हाँ, जा, जुगाड़ जा। सही लगाए। का भा भैया? अरे, भैया? एकदम बढ़िया फ्रेश होइ गए भैया। ना ले। जा, जा नहा धो के आवा। हाँ, चल हाँ। के सपोर्ट में रहा। हाँ, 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 बिल्कुल सपोर्ट करम। खुला सपोर्ट करम। हाँ, एकदम। और कौनो जे चीज के टेंशन ना ले। हाँ। जा, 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 बे नहाए, अच्छा, नहाए, ठीक है, जा, नहाए के आवा। आवा हो। एक और तो अपन फिक्स है। अपने सब मिले के है। कहो, बहुत देर होइ गया उनका आवे, आए ना। अरे बस वह आइ गए यार। हाँ यार। जल्दी के हैं। एके मतलब दिल से बाटे। बिल्कुल राजू, हम जवन कही। हाँ, हाँ, सही कहा यार। ए भैया, बैठा, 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 बैठा। हाँ, बैठा। कौन में चला जाए? चला, वही चौराहा पे चला। जानता है, चौराहा यार। हाँ, हाँ। और पूरा ग्राम सभा का आदमी आवत हैं। ठीक, ठीक है, बैठा, बैठा। बैठा, संझा सुबेरे। माहौल बने। संझा सुबेरे इहे करे के पड़े भाई। हाँ भाई। अब माहौल बनावे के बाद भाई, बनावे करबे करे। चला, आओ, बैठा, हाथ नीचे। चला, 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 जल्दी चला, जल्दी चला। चला। प्रधान। अब पहुँच गए भाई, हाँ, चलो। बैठा है, जा, जे आवा जा भैया, तुहूँ सब गोड़ ओड़ धरे जाया। है? जानता है? बिल्कुल हो। साइडो दुई जने रहबे। अरे, टेंशन नहीं ला, प्रधान, एक तो जानता है? चिंता जिन करे। अरे यार, घर बेच के तमाशा देखे के है। घर बेच के? अरे, कहा के मतलब, घर बढ़िया बनवावे के बा प्रधान। तो है, पहले, अरे, पहले ठीक है। सुना, प्रधानी लड़ब्या। सोचा तो ठीक है। प्रधानी लड़ब्या। हाँ। भाई, कुछ अच्छा खासा रहे तबे तो मनई देखे। अरे, अब कहो। गिरवा देब यार, ओका जानता है, जौने तो तब? दलनिया में रहा जात है। गिरवा देब ओका। छोड़ के माहौल बने। बताओ प्रधान का यार। आज सबेरवा हाँ। गए हम कन्हई काका के यहाँ। अच्छा। चाय पिए। हाँ, हाँ। वहाँ जानते यहाँ कि पचासों आदमी रहत हैं। अरे, उनके हियाँ सैकड़ों मनई आवत हैं यार, सुबेरे सुबेरे। ऐसन माहौल जौन है, हुआँ बातचीत होए लाग। हाँ। कि जौन है भाई, फलाने वो नहीं बाटेन, प्रधानी लायक। अरे, हमरे ना ले होइहैं। तोहरे। हमार ऐसे जानता है, हाँ। ऐसे शरीर के फूले लाग हनुमान जी के न्याय। अच्छा। अरे, तो यार, पट्टीदार होए, तोहरी के न्याय होए, जौन पट्टीदार के खुशी देख के फूल गया। हाँ, चाहे चार दिन बादे हो। हियाँ कितना पट्टीदार हाँ जर जात हैं, जानता है? हाँ। नहीं भैया, तोहरे सबके अरे, टेंशन ना रख। ए प्रदीप, हाँ। जा कम से कम एक फाइल गुटखा लेके आवा। एक फाइल? हाँ। जे आवत जात रही है, सबको खियावा जाए। आओ का? हाँ, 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 हाँ। सवेरवा हम गए नकुल भैया। हाँ। हाँ। आ जानत हा उनके हियाँ रोज मनई दूध दे आवत हैं। हाँ, तो उनके हियाँ तो 1,500-2 हजार मनई हो जात हैं संझवा तक का। वही है ना? खूब बड़ी चर्चा चलते हैं। अच्छा। हाँ। ऐसे घूमे टहरे ना, यह सब पता लागा, के के माहौल हाँ, ये तो है। के के ना यार, हमारे काम, मतलब, जल्दी टाइमिंग ना पाई, नहरे चौराहा बाजी करे के। लेकिन अब तू सब कहा, तो खड़ा होइ गया है, जानता है? चढ़ाए, चिराग भैया। हाँ, मतलब अरे, मतलब, उल्टा समझा लागत है प्रधान। उल्टा का? समझाओ इनका यार। इनका मतलब है भाई, पेड़ पे चढ़ा दे है, तो उतारब। अच्छा। हाँ, उहे बात। तो का है यार, जा लेके आओ गुटखुआ। जा। पहली बात, ई पान सुपारी सब चुका रहा था, चली ले आई। और नतीवन के जवन आटे, कुछ खाए पिए वाला ले आई व्यवस्था। सब ज्यादा हमारा खर्चा पाने सुपारी में ज्यादा जात है, लेकिन इसे रोज सुपारी में चुकी रहत है, पान सार सर जात है। और चली ले आई, जाई बाजारे से। ए, प्रधान। का हो? अरे हो, काका पैदल जात हैं यार। ए, यार, काका जयराम। जयराम भैया, जयराम, जयराम, जयराम। जयराम काका। जयराम, जयराम, जयराम। खड़ा के, मतलब खड़ा ही। हाँ, वो तो देखा था, खड़ा है। अरे, अब बैठा रखे। कहाँ? बाजारे जाते पान सुपारी हमारा चुक गा है, नतीवन कुछ खाए पिए वाला लेता है। तोरे दांतो ना सुपरिया कैसे अरे, वो ऐसे टगुरिया भाई देत है, आदत या सब। हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। बैठा, बैठा, बैठा। ये कब्बो बोलत ना रहेन, आज का बात ये अटे, बहुत जौन अटे मस्का लगावत हैं, बैठे बैठे कबो। अरे काका, बैठा, बैठा। आवा, बैठा। बैठ जात ही अब भाई, और तो। गोड़वा ऊपर धइके चाही, बैठ ल्या, कौनो दिक्कत ना बा। ठीक है, ठीक है, बैठ जाते भाई। और केस हियाँ बैठे आत गया कुछ? अरे, बतावा हो। ऐसा है, हाँ? आप सबकी दया से, हाँ? हाँ? आपके खड़ा कर दीन है। ये का? अरे, बैठा तू। तू कहाँ खड़ा हो जाता है? हमका खड़ा कर दे यहाँ। प्रधानी। हाँ? अरे राजू, इनके वंशज में केउ कभो, इनके आजा पुरखा केउ कभो प्रधानी लड़ा रहे कि नहीं? अरे यार, लड़ा ना रहे, लेकिन हाँ। हमार पट्टीदार परिवार जानता है, हाँ। नेताई के पीछे आदत मर गया। अच्छा, तो उहे तू का करे, ये झमेला में का करे? अरे यार, हम सोचत है एको जने अगर निकल जावे, जौन जितना प्रधानी के पीछे, राजनीति के पीछे मरा, हाँ, कम से कम ना तो हुए। हाँ, ये दिमाग बढ़िया लगाया। दिमाग तो बीस ना लगावा जाता है दूरी तक भाई, कम से कम एक आदमी जौन है, कितना जने तार दे रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। अरे राजा, हाँ, हाँ, सही है राजा। अब की खड़ा होत है। हाँ। इलेक्शन में। खड़ा होत ना, खड़ा ही। हो ही गया है। और का? अच्छा। तो ठीक है, का दिक्कत ही है फिर? खड़ा है तो खड़ा रहा। सपोर्ट में रहा लेकिन, जानता है? सपोर्ट में? हाँ। यो राजू नहीं के सुनत रहे खड़ा हुई है। अरे काका, वहाँ सब कौनो कामे आए हैं, तो आधी रात के बोला या गाड़ी तोहरे याद आन लिया। हाँ। जानता है? नहीं। हाँ। अच्छा। जब कौनो परेशानी पड़े, तुरंत याद करे। अच्छा। कौनो दिक्कत परेशानी हो, हाँ। तो? आधी रात बोलोगे, आधी रात आई हैं। दोनों जने आए। बताया। नहीं, तब तो ठीक है भाई। जहाँ हम आए, हुआँ दिक्कत अरे, नहीं है। ठीक है, जब कह दिया तो जान ले। हाँ। हम आउब ना, 100-200 वोटवा लेके आउब भाई। हाँ, हाँ। वो तो हम जानते हैं यही। हाँ, नहीं, ठीक है। अरे, अच्छी बात ये राजनीति, गाँव के विकास करा। अरे, विकास वही बिना तो सोच बढ़िया रहे तो है। हाँ। तो एके पंचवर्षी ना आए, हाँ। तो पंचवर्षी तू बस, बस, यही, जानता है? यही दया है। सोच बढ़िया रहे, काम बढ़िया रहे। वो हमें तो फर्क ना रहा, तो रोज जाए, रोज सोची से। अरे यार, सोचे वाली ना है। हाँ। सोच वाली बात ना, सोच वाली। अरे, सोच। अरे यार। सोच लंबी तक रखा ना। सोच जवन बढ़िया, अगर विकास बढ़िया करे। ऐसे है, कहाँ जात हा? बाजारे जात ही, पान सुपारी। चला, ऐसा करा हो, बैठा उनका गाड़ी पे ले चला। चला। आज के बाद तू पैदल ना चल गया। हाँ। बिल्कुल। हाँ। सही में? हाँ। अरे, तब चला फिर। आवा। तो का दिक्कत यार, तुमका केउ हराई ना सकत, जानता है? वही बिना तो, कैसा बिना गाड़िया ली नहीं यार। अरे, बहुत बढ़िया है। रुका रहा, चढ़ावे जाओ ऊपर। कैसे बैठा था यार? हैं? इनका ठीक से बैठावा यार। और बैठा, बैठा। उल्ट जाबे, हम सब उल्ट हो गया। अब हम बैठा ना यही गाड़ी पे, कैसे? हाँ, उतरा, हम बतावत है। एस बैठे? ये कनिया उठा के बैठा। ये हार गया से? हाँ। अरे यार, चौहान मनई। का भा? अरे दादा। हाँ। यार, ठीक है, ये बैठा, देखा, हम बतावत है, ये बैठा। अच्छा, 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 ये बात। अरे, हाँ, इतना देर के है। बैठा था यार। अरे यार, कैसे तू तोड़ दोगे? लाख ना हो जाता। का, अरे यार। ना, ना। आ, तू हूँ हियाँ खड़ा रहे, राजू के। अरे, तो इतना लंबा। अरे, हम कहे धोती हमार फांस ही ना जा रहा। ठीक है। बोला ना, ना, नाराज है, ये नहीं, नहीं। बैठा, बैठा। ठीक है, ठीक है यार। बर्दाश्त करा, अगर कुछ लेके है इनसे तो। चला। हम तो हाँ। बैठ ले, हाँ। जानता है, ये सब आदत हमार बहुत खराब है। बिना जिभिया हमार चटोर हो गया, बिना चाट, समोसा, चाय पे, और बिना रामगंज गए हमार बितबे ना करत, ये जान लिया। चला भाई, हाँ। चला खवाए दी, हाँ। मैं सब खाओ यार, टेंशन ना ले दादा। अरे बस, बस, ठीक है। सुबेरे चला आवा करे बस। अरे सुबेरे हम मुँह को ना धोरा तबे चला उबे। हाँ। लड़वाए रहे हैं, पैसवा ना देना है, चले पैसा लेके आए। अरे, सुबेरे सुबेरे कर जय राम काका। जय राम, जय राम भैया, जय राम, बैठा। और काका? हाँ, हाँ, ठीक है भैया। के लहका, का बैठा है बढ़िया से? अरे, जानता है? हाँ। बैठा, बताइए, बैठा। अरे, प्रधानी निचके आनी है ना, प्रधानी खड़ा हो आई। हाँ। बस अभी माहौल बनवत ही, जानता है? हाँ। हाँ। सुने काका, आपके सीटिया बदल गया है। बदल गया? अरे नहीं यार, चले रमेश से पूछ से। रुका, रुका, रुका। का भा हो? ना पैसवा दे जा। अरे पैसवा तो भाड़ में जाए, जब आउब तो देब। देखा था हियाँ कितना पैसा खर्चा कर देन, और सीटे बदल गए। दे देता है, भागा जाता है। अब बताई हम, जब से सुने ही साला, ना खात ही, ना पियास लागत बा, ना भूख लागत बा, साला, कहो बेचारू कितना पैसा खर्चा कराए डारे। अब बतावा कौन मुँह देखाई उनका ले जाए के। हमरे कहे वो बेचारे ताव ताव खड़ा हो गया। साला दिमाग खराब होइ गया है। यहाँ बैठा, हाँ। हाँ हो रमेश। यहाँ बैठा, बैठा, बैठा। हाँ, बैठी यार। अरे, ये जान ला कि हम जब से सुने यही, तब से ना भूख लागत बा, ना पियास लागत बा। तोहका कहे रहे पहले पूरी अच्छी तरह से जांच अरे, पड़ताल करी जा, जानत है, कम से कम 2-2.5 लाख। शर्म के मारा तोहरे लगे आए ना, बस इतना जान ला कि तोहार शर्म का करी? अब का करी यार? चक्कर पड़ा है हमारे, 2-2.5 लाख रुपया गर्दा हुई है। अब का कीन जाए, अब हमको एकदम कंफर्म करे रहे, लेकिन अब यार तोहरे भरोसे सरकारी नियम है भाई, बदल देहन तो हम का कह सकित है, ना हम कुछ कह सकित, ना तोहन कह सकत है। कुछ ना हो सकत ना। चली धरना प्रदर्शन दीन जाए का? अरे तो भैया, एक जने धरना प्रदर्शन देहे से कुछ ना होए। इतना खर्चा हो गया, हुई तुम्हारा सोचत रहे। जानता है? अब का होई हमें? चोंगैया पेलैया है, देखा कितना खर्चा कर देहन। आए? अरे, उन्हन तो कुछ ना खर्चा केहन, तबो उन्हन का माहौल बना है। अरे। तो दूसरे उठम होइ जइहें, उनके पैसा वापस होइ जाए। अरे, वो तो हो जाए। जौन व्यवहार है, एक दूसरे के हम जाए ना सके। चलो, ठीक है। राम राम करा, एहमे इतना खर्चा कर दे है। गाँव वाले ठीक ठाक नहीं है, तो अगले पंचवर्षी में खड़ा हो जाए, हैं? हाँ, एक बार भुला जाइए। अरे, चला देखा। हमारे कहाँ तू खड़ा हो गया, हैं? अरे, का बताई? जानत होई तुम, अरे ना होई। अपने सरधानी चक्कर छोड़ा, अपने खेते बारी काम करे ना, जौन चार दाना मिले के आई हो ना मिले, देखत है? एक महीना से पट्टीदरवा हमका बहकाई के पूरा मारी से बेकार कर देस, 2-2.5 लाख रुपया हमारे चली गए। अब खेते में इतना घास हो गया कि हम जान ला कुछ मिले मिलाए ना। बहुत तेज पेटवा पिरात है, जल्दी जल्दी चली, प्रधानवा कह रहन 5 साल खींची गया। ए, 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 कौन है, कौन है? का भा प्रधान? कहाँ चापे जात है? हैं? कहाँ चापे जात है? अरे, लाइटिंग बहुत तेज लग गया हमरे। तरफदान बना, भगा। भगे चाहे जिन हग्या। हैं? दुआरे से हमरे चले जाया। तो हो, अबे तक का रहे, गोले वोले गिरत रहे। अब है क्या तू रोन आटे? का करबे हमरे उठा जाबे? अरे, अरे। ना तो मारब, हग देबे और। हवाले हमार तरफदान बना है। अरे, अरे। चली देखी, प्रधान कहे रहन कि जब रात बिरात कौनो दिक्कत पड़े, तो गाड़ी हमार खड़ी है, चली उन्हीं कहि दी, बूढ़ा हमरे तबीयत थोड़ा खराब होइ गया, जुकाम उकाम पकड़ ले है, चली लई चली सरन डॉक्टर के दिखाई दी तनी। और ओकरे बाद गाड़िया तो उनके मिलबे करे, रात बिरात जबे कहे रहन तबे कहेन, जबे मौका लागे तबे बताया, चली उनका देखी तो। क्यों दिखाए पड़ेन, हमारे 2.5 लाख रुपया गर्दा होइ गए। अब क्यों दिखाए पड़ेन तो वो डंडा लबेदा मारब, दिखाए न पड़ी हमरे दुआरे। बतावा, इतना खर्चा कर डारे, लेकिन सीटे बदल गए, हैं? दिखाए पड़ेन को जने तो एक एक जने कहीं कहीं के। चली देखी प्रधान देखा तो वहाँ बैठे। हाँ हो प्रधान, अरे, यहीं कौन प्रधान, प्रधान कैसी तैसी? हो, वही कैसी है? अरे, यहीं गाड़िया लेके चले के रहा नहीं, डॉक्टर साहब, डॉक्टर गाड़िया का, हमारा गाड़िया पानी चलत का हो? के चिल्लात हो, का बात यह है? निकलिन जाया। अरे, बतिया का भा, का भा बतिया? चाहे जौन बतिया हो, निकल जाना, ये कुबरिया पेल दे तोहरे। अरे, तो भैया कुबरिया। जा भागा। अरे। ले अपन कुबरी को। का होता है? ये या कहो, कहा जनी का भाई इनका? बतावा, कहे रहे रात बिरात जब जरूरत रहे तब आया गाड़ी। अरे, जब कहे रहे तो कहे रहे, हमेशा हमारे सरफदान में ना जाए, जानता है? तो का बोले? कहो, फिर आया मोटो, फिर दे दे, हम मोटो ले लिया। जवाब देखा जाए। का भा, खड़ा न होबे का? जात है कि ना तू? हो भाई। आ जानी। अरे कहे तो रहे रात बिरात जब जरूरत पड़े यार। अरे तो जब कहे रहे, कहे रहे दादा जा, सम्मान करते हैं बे, ना तो ऐसे ठेल दे, टूटे न तार जाए, जानता है? हो भाई। वह कुबरिया तोहरे निकल जाए दोबारा। कुबरिया हमरे गाड़ी में डाल हाँ। निकल जा दोबारा। ये रहा। हाँ। बतावा ले। हियाँ रहे, ये इनका सबका अगर मुँहे लगाए रहबे, हमेशा बतावा प्रधान वे भय ना है, और सीट बदल गए, चली हम इनका ढोई लेके गाँव भरे का। अपने भरोसे जिए, सोटा लेके बैठा। गाँव के जितना मनई अइहैं दुआरे हेल्प माँगे के दौरान। बताओ, अपने मेहनत पे विश्वास ना है। हम प्रधान न भए, प्रधान प्रधान कह के 2-2.5 लाख रुपया चाट गए और सीट के बदल चली हम गाँव भर के ठेका ली नहीं। आइ गएन के दिखाइ गएन तो यही सोटे से उनका सेवा करब। काका के लगे अब नहीं, काका माँ मदद करिहैं। अरे काका, अरे काका, अरे का भा बे? मदद करो। ये से मदद, मदद उदद ना, मदद ना करब। अरे काका, माँ खसियवा बीमार है, ओकर दवाई ना चलत बा। जा भाग यहाँ। अरे काका, तू बीमार भा। कैसे बात करता है? दोबारा आन ना दे, डंडे डंडे डंडिया देब। का बताओ, गाँव भर का हम ठेका ले ली नहीं हो। देख ला, काका ऐसा बात करता है। अपने भरोसे रहा, कमाए जावा करा। काका के भरोसे बैठा हैं। अरे चली जल्दी बताई, जान ला खुशी के माहौल आइ गया। बताओ, इतना पैसा गर्दा होइ गया। का हो प्रधान? अरे प्रधान ना। अरे अब जान ले कि तोहार खुशी के दिन आइ गया। का भा हो? अरे रुका रहा, बैठा, बैठा, बैठा। का भा? पैसवा माल उठिए का? अरे बोला जिन। सीटिया सम्मान फिर होइ गए। फिर बदल गए? हाँ। ये यार, तब तो चला फिर गाँव माहौल बनाई। बिल्कुल चल के माहौल बनावा। अब की, अब जान ले, एकदम कंफर्म कह के अबे अउते यही भगत सीधा तोहरे नहीं आवत ही। हाँ। चलो ठीक है। अब यही लागे चला। ए वाली बात ये मनई पाँचों मिनट ना लगत बदलत देत, जैसे घिघिटान अपन रंग बदलत है, वैसे मनई बदलत है। बतावा, एक दिन रहन है कि गाड़ी बैठा के लइ गएन है, एक दिन गए गाड़ी का है, तो जौन आटे गए दुआरे तो मार के भगाए देहन। बतावा, जब जरूरत पड़े तो कामे न आए, तो सब प्रधान रहे, कौन फायदा? लड़त हाँ प्रधानी, आजा पुरखा कमहो प्रधानी। का हो दादा? का बेटवा? जय राम। जय राम, जय राम। और बैठा। और काका, और दादा ठीक बा? ठीक हवे, यहाँ जौन ठीक है। और केस चले? अरे दादा, उन्हें जौन प्रधान लड़वैया रहन, उन्हें लगे जा रहे एक दिन पैसा मांगे। जब से प्रधान बदल गए है, हमें पैसो ना देहन, फिर एक दिन गए रहे, माँ खातिर बीमार रहा, हमें मार के भगाई देहन। अरे, उहे दशा हमरो के है न, जात रहे बजारे, हाँ। तो कहेन पैदल जिन जा, गाड़ी बैठ जा, जान ला 5 साल गाड़ी तोहरे आटे। हाँ। अब भैया एक दिन जरूरत पड़ी, हाँ। बुढ़िया हमार बीमार रही ही, हाँ। हम कहे सरन डॉक्टर हियाँ लेके चला, चला। हाँ, हाँ। ए भैया, दुआरे से मार के भगाए देहन। हाँ। देख लिया, ये समय आ। ये आ समय देख लिया। जैसे घिरघिटान रंग बदलत है ना, वैसे वो इंसान रंग बदल दे। हाँ। पाँचों मिनट बताओ, प्रधान हो जाते तो का करते? हाँ। ओहो, काका और गुल्फी हियाँ बैठा है। जय राम काका। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम। और गुल्फी? ठीक बा भैया। ठीक है चाही, ठीक है चाही। हाँ, बैठा। बैठा तो ही यार। अरे काका। सब केहू यहीं चला आवत है। अरे इहे चौराहवा या यहीं सब चौराहवा इहे है काका, जनता यार, कहाँ चलबे यार? 1 घंटा मनई रेस्ट पावत, समय पावत, आपन ही चला आवत। हाँ। चला ठीक है, और बताओ हाल चाल सब ठीक है? हाल चाल सब ठीक है काका, लेकिन ये जौन प्रधानी लड़त रहे अपने खिया के। हाँ, हाँ। हाँ? तो का भा? बतावा ले, हमार खूब तेज पेट पिरात रहन। हाँ। हमका और जात रहे नहरे पे हम लेटरिन करे। हाँ। डब्बा ले बस भगे जात रहे खूब तेज। हाँ, तो? प्रधान रहन, प्रधान के पट्टीदार रहन। हाँ। दोनों जने वहीं मिल गए रस्तवे में। हाँ, हाँ। अपने घरे के लगे। हाँ, वो दुइने सथवे रहबे करा हन। तो वहीं जौन अट्टे कहेन हमें, "बस भैया रुका रहा।" कहे, "का भा?" कहेन, "अब की प्रधानी लड़त ही।" अच्छा, तो? हैं? तो लेटरिन करे गए, जाते ही रहे काका। कहेन, "बस, लेटरिन 5 साल फ्री है हमरे घर।" अच्छा। हाँ। हाँ, 5 भाई। साल फ्री कइ देहन। हाँ। अब एक दिन खूब तेज पेट पिरा, काका बहुत तेज जान ले। हाँ, तो? चाप ही खाए रहे कम 70-80 हाँ, पूरी हम। वो है नहीं, हाँ, पड़के घोर भुसौले जाए। हाँ, तू पड़का रहा पेल के जात रहा। हाँ। अरे काका, हम वो लेटरिन में जाते रहे, तब से हम तू खिसियाए कि हमका लाग मारे। हाँ। हाँ? काहे बस भाई ये दोबारा यहाँ दिखाया जिन। अब बतावा देखा। उहे हाल है। उहे सब सिस्टम हमरो सब हाँ। और का? और सथो के और का? हाँ। ऐसे है जानता है। हाँ। अब आपन रंग तो दिखाइन देहन वही। हाँ। लेकिन अब कबहूँ फिन लड़िहैं, हाँ। तो फिन तुहूँ सबे आपन आपन रंग दिखाया। हाँ। ये काका, एक बात बताई? सुने है कि सीटिया वापस फिर आई गई है, सामान सीटिया। अरे, ये सब गलत बात है यार, तू जानी ना पाए, कुछ ना आए बाटे। लेकिन वो जैसे अभी डहकावा है ना, हाँ, हाँ। इतना हाँ, खर्चा कइ देहेन। हाँ, खर्चा तो करे। वो आगे साल सीट आए ना, फिर लड़िहैं। हाँ। हाँ, फिर आपन आपन दिल में धरे रहा। बस एकदम। हाँ, जैसे जाए ना तो वैसे तुहू सब वैसे सेवा बस बढ़िया सोटा डंडा उठे काका का दान लिया। हम तो सोचे दिखाए पड़े बस वही लगते। हमारा हाथ गोड़ टूट गए काका का दान ले। नहीं, ठीक है। अच्छा चली बच्चा, चली, कब्बे होई गए, चली नहाई खाई जाए के है। घरे घरे गावा गा। हाँ। केहू घरा हइये ना इतना सुबेरे। और इतना सुबेरे जनता यार सब चौराहा जात है ना, अपन लैट्रिन पेशाब करेन, वहीं 1 घंटा बैठन, बोलन, बतलाने, हवा बतास लेहन। हाँ, पता लाग कहाँ, और चला चौराहा पे जनता है। हाँ। तो कहे रहन, पता लाग। भैया, अब चली नहाई खाई यार, टाइम हो गया। जय राम दादा। जय राम, जय राम भैया, जय राम, जय राम। ई कैसे यार, गड़िया मुड़वा हूँ कह लिया कहाँ होए सब। कहा कहीं? हाँ? अरे फिर कुछ कहा था का? सीटिया सम्मान फिर होइ गया, बहुत खुशी की बात यह तो होगा सबका। हमका सबे कौन खुशी है? अरे लड़त तू है तो हमका खुशी, हमसे सब का मतलब है? वह हम सब कहे कि यह बाटन पट्टीदारों कहन चला, मिल आवा जाए, पता लग गए, घरे घरे गए, पता लग सब कहाँ नहरे पे। अरे खड़ा है, ठीक है भैया, जा अपन देखा, खड़ा है उसका। नहीं, नहीं, सपोर्ट में रहा जाया जाता है। सपोर्ट में तू ही रहा ना, वही जब करे तो हियाँ। अरे, तू ही मार। वो दिन के बाद जाए द्या। जाता है कि नहीं? जाता है कि नहीं? अरे, तुमका, अरे। तुमका, तुमका, मार, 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 अरे यार। मार, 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 ना देहात ठीक है, लेकिन ये कहाँ पर था? प्रधान लड़े लायक है। भैया। मार, बताओ। भाग बे, भाग, भाग, भाग। इधर, मार, ये भाग। हट, पिया, पिया, पिया। है ना? ए, प्रधानी लड़े आया। आपन रंग पहले न दिखाई दे। जौन आटे कहो, दुआरे गए, मार के भगाए देन, आया हियाँ वोट ले। आज के बाद आया, आया तो तू जान ले, विजयी होइ गए बच्चा जा। खेते बारी दिखाए परन तो इनका सबका एक एक जने के आवा ले। करे क्या है जानता है? ये प्रधानी लड़े रहे कहाँ? मिनट मिनट में ये बंदा रंग बदलत है, घिरघिटान फेल है एकरे आगे। रंग बदलत वैसे ही है। अरे घिरघिटानो फेल कइ देहे आया। और का? पाँचों मिनट ना रहे, तुरंत रंग बदली से। कहो, एक दिन गाड़ी बैठा के रामगंज लइके रहे, दूसरे दिन गए, जरूरत पड़े। लैट्रिन लाग रहे, भगा चला जाते रहे। कहें 5 साल हमार लैट्रिन फ्री बा, हगे करे। हम पैसा मांगे, माँ पैसा ना देहे। बतावा, ये प्रधानी लड़े लायक कहाँ है? बतावा, ये